सरदार। बोला कालू भाई। एक टाइम तौन बा, खाए क मिलत बा, एक टाइम वैसने सोवत है, अपने से नाम चुदातू है बस। नाइस भाई, कालू भाई, हम सब बड़ी चोरी कइ है इस बार। एक राजा क महल देख के आई, ओकर चारों ओर से चल के लूट लेक बा हमका तोका। महलवा कहाँ बा? महलवा बा, मतलब हियाँ से बा 150-200 मील, बाकी हम सब चल जाए ओकर, लेकिन मैप के हिसाब से चले के पड़े, नक्शा ओकर देखे के पड़े, समझे के पड़े सबका। तो तीनों चिलांदुए समझिए। नाहीं, हमका समझावे के पड़े, ओकर चारों ओर ही जानता है, समझे के पड़े सबका। ओकर बहुत तरीका से चोरी करे के बा, बहुत विधिवत चोरी होए के बा, बहुत माल आए, जिंदगी भर खाब बैठ के। तो चला जल्दी से मैपो देती बताई, मैपो देत लूट लेवा जाए। चला, पहले मैप तो सब समझा देत बताई। कहाँ बा सरदार? मैप तो सब बैठे अच्छा, था। मिली है। मैप ये है, इधर से चारों साइड से जाए के रास्ता है। हाँ। एक रास्ता ये आगे से जाए, हाँ। जौन रानी के हुआँ जाए, जहाँ सिस्टम बा रानी के। हाँ। ई आटे राजा के द्वार है, हियाँ राजा के जाए, बाकी हियाँ सैनिक वाला है और बाकी एका सब चारों ओर घेरे के बा हमका सबका। अच्छा। चारों साइड से घेर के एका हियाँ खजाना है पूरा, माल ये हियाँ टाल। खजनवा हियाँ बा? यही बा पूरा खजाना। अच्छा, यही। यही बा? हाँ। हाँ। चारों ओर से एकर लगा है, पूरा खजाना है। हाँ, लूट ला। सरदार, कुछ पेटी ओटी लाए हा रखे ताई? का होए पेटी? पूरा बड़का बक्सा रखा है महल में। उठा लेबे? पूरा बक्सा इतना जने उठा के लिया। चला। आज के बाद कबो भूखा न सोए के पड़े हमका सबका। अरे सरदार, बहुत अच्छा बा, लूट लेवा जाए तब तुरंत चलते बताइए। लेकिन सरदार, एक चीज और चाहिए। का हो? आज लूटे के बाद बढ़िया संगीत का आयोजन कर देते हैं। ठीक है, पहले लूट के दिखाओ। बातें हो, चलबो करबे गाड़ी में। यह है महलवा का सरदार? महल यह आटे, यह चारों साइड से घूम के का लूटेगा पूरा। सरदार बताई, इतना जने आहा, एक एक रास्ता दे जा सबका। जोन मैप समझाए रहे, याद है ना हाँ, सबका? याद है। सरदार। सब रेडी है ना? हाँ। सरदार के साथे एक जइहै, बाकी तू तीन जने चारों तरफ रखवाली करत जा, देखत जा केहू आए न पावे। ठीक बा सरदार। समझा? तो हो सरदार, ई बतावा, कहाँ गएन तौन खजनवा रखावत हन सबहन? दुई जासूस हाँ हियाँ घूमत रहत हन। अच्छा। उनके ऊपर इनका तीन जने के नजर रखे के बा। समझ ले जा। ठीक है सरदार। ठीक बा सरदार। तैयार है ना एकदम, जैसे एकदम। मैं बॉडी देखा था, पूरा तैयार बा। अरे बॉडी काम ना करे, उन्हें जोन जोन गोदा ले रहा था ना, छोल देंगे गड़िया वड़िया सब। हाँ, ये पथरा मऊ लग चल थई। का करबे? मार दे। मुड़वा फाड़ दे अगर पाई गया है तो। ठीक बा, बस बचा के जाया। तो रास्ता समझा था ना? हाँ, बस समझे ही पूरा। समझ लिया ना? हाँ। चला जा अपने अपने रास्ता पे। ठीक है, चल सही। सरदार। बोला कालू भाई। हमें तो उधर सीधा खजाना पास चले बा। बाकी वो सब जितना सैनिक लाग है सब हाँ, तीनों जने लखवारी पहा। चला ठीक है, हम तू चला खजाना में आवा। आवा खजाना लूटा। ओ हवलदार। हाँ। कौनो देखान तो ना रहने आ रही आवत? नहीं, देखाने तो ना क्यों। चला गश्त लगावत रहा, आवा न होए के नी सोइन लीन जाए जब तक क्यों बाटे ना यार। अरे नींद तो लागत बा। आवा सोई लेके नी तो ओकरे बाद देखा जाए, चला सोई लीन जाए जौन हो देखा जाए। राजा तो ऐसो ना है गा, पता न कहाँ रिश्तेदारी। भाई सुकून मिले बस के। सर? बोला। ये यार जनक बा खजाना वाला रास्ता। चला हम सब निकल चली गए, मैं फिर आवा। तो तीनों जने आ रखवाली ना? हाँ, तीन जने आ रखवाली, चले। अच्छा, आवा देख ली तो बताइए। कहो हवलदार, काव गिरा है? का भा? लागत बा डाकू तो ना आया है यहाँ। चल देखी। चला देखी तो महलो में। आवा जानता, एक ही किनारे किनारे चला, पूरा देख के आई। चला। चला। ये कौनो, हम कौनो देखात तो ना है यार। हवलदार। हाँ, देखात तो ना है यहाँ। झाँका तो। कौनो देखात हाँ? नाही, देखात नाही। आवा दूसर के देखी। सरदार, हाँ साहब। एमे देखत ना देखात ना कौनो, ना निटो सुरैया वाले घुस गए हो तो। हवलदार, कौनो देखात तो ना है? नहीं, देखात तो ना है। का हवलदार, कौनो देखाने ना है? नहीं, देखात ना है, चला। आवा चला और कौनो में देखी तो। लागत बा, लेकिन आए तो हाँ कौनो न कौनो। देखा हो, कहूँ देखात पता चले। राजू लइकी सिपहिया देखात हाँ, सरदार कहाँ होइए हमरी? बताई दी का सरदार से, सिपाही आई गए। सरदार, कहाँ बाटे सरदार? सरदार! किस चिल्लात है ते? सरदार, सिपहिया आई गए। कहाँ? वो वहीं टहरा था, तू मिला हाँ। तू तीन जने होइ जाओ, उनका मार के आओ, बताई। कहाँ गए चिलांदुए अपन? रुका हेरी। चिलांदुए, निकल सारे। का हो? सरदार कहे यहाँ दुई ठी सिपाही आए बाटे, उन्हें पेले के बा। चलो पेले। तबो चपाई गया तू सब। तीन जने का। अरे जाए दे राजू, अब भाई मार दे, हम तो सजनवे न उठा अबकी बार माफ कर दे, अबकी बार ओका सबका पेल दे। का कह गया है? जाए दे ना, सजनवा के ले चले। ठीक है, छोड़ दे, अबकी बार माफ कर दे, अगली बार साफ कर देवा जाए इनका सब। अगले दा एकदम निचवा साफ करब, निचवा से। सरदार! का भा? खजनवा मिलक ना है भाई। खजनवा मिले वाला रहा, हम सब चिल्लाए लागे यार ये। चल अबकी फिर से ले, चिल्लाया ना। ठीक बा। आवा। ए, बोले ना। यार, खजनवा कहाँ बा? खजाना यार रखा बा सब, पूरा उठा के ले चले पूरा बा। उठावा, एक भी ना छोड़ा, जितना पावत सब ले ले। सब उठावा। खजाना है, सब ले राजा यार। ठीक बा सरदार। हुआ है, चला पेला है इनका।